ले भराइ ले, सिंदुरवा भराइ ले। हम ना करब शादी, अभी शादी का। का बा भैया? का बा बे? इतना नौटंकी का बा? करते से उखड़त के हम। अरे। आवा। हाँ भैया। मेरे घर आ जाओ। लाख रुपये ना दियो। चला, चला, बात मान गया। नहीं। चला यार, बरतियन का खाना के खवा नहीं, नहीं, भैया, खाली बात। अरे, तू जा, तू जा, जा, तू जा। पहले बियाह शादी करा तो फिर उठूंगा। अरे, कैसे हरामी बेटवा पैदा करे यार? आवा बे लौंडे। का पहले बियाह कर ले। हट! अरे, ओका ऊपर, मतलब, ओका है कि ऊपर बैठावा होगा ना। ऊपर ना बैठो, पहले पानी डाला, रसम रुआ। का करा था भैया, इतना टाइम होइगा, कब हो पियोगा पानी आनी? यार, के जरे दूल्हा बैठे ही ना दे, कहाँ का बोल बे। बैठा है, कहाँ चली अब? अरे यार, तो पहले का कहते, पानी वानी चला पी ले। पानी वानी पहले ना, पहले शादी कराओ। अरे यार, कैसे पैदा करे यार? चल बे, पहले पानी वानी पी। अरे, इतना जल्दी आना बियाह करे खातिर। ओनहिन के मनबा, हमें बिटिया कुछ न मनबा। बियाह का करे करे है, ऐसे करबा, हम बियाह हुआ ना करब, ऐसे बता देते। देखे बियाह ना होता, ठिकान पानी कैसे तो कहा था बियाह ना होए। कितना हंसा तहाँ बियाह इनके होता है। अरे तू तो तहूँ हंसत रहो बजा। हम कैसे हंसत रहो? हमने जिसे वो निकल बिदा करा जाता है, वो तो हंसता है, वो तो हंसबे करी। अरे वो तो लड़का है, वो हंसे ना, लड़का है। बस तोरे कहे पे कहा था, खड़ा हो गया, खड़ा हो गया, तोरे कहे पे कहा था, पानी पी ला, पानी पी ला। का करे जाता होगा बताओ बा? हाँ, कहा था पानी पी ला, हमरे कहे पिए, कहे ना उठे। लड़का कहा था पहले बियाह करा जा, पहले बियाह करा जा, पनिया वनिया पीते रहे अपन, अपन बहुत दिन टाइम बाकी हमरो है। सबके कुछ कही है कहवा, मंडप में बैठो, चल। चलो। बैठो। मंगलम भगवान विष्णु स्वाहा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय स्वाहा, ओम मंगलम भगवान विष्णु स्वाहा। कन्या को बुलाया जाए, मुहूर्त निकला जा रहा है। जा, लावा चल। लक्ष्मी को इसमें डाला जाए। इतना दिन के बाद लक्ष्मी पाई हम डाली। ए भैया, तू गुस्सा ना, वो लक्ष्मी क्या कहा? पैसा वैसा डाला, अपने बाप का बुलावा, कहा तो बाप भाग गए। दारू पी के कहूँ लेट गए होंगे। तोरे ओम मंगलम भगवान विष्णु स्वाहा, दोनों हाथ आगे बढ़ाएं। तारा बाबू कहाँ गए भैया? पता ना, कहूँ पी के पड़ा ही है। बुलावा भैया, पंडित जी रोकत हो के बुलावा इनके बाबू का। जा बे, अपने बाबू को बुलाइए। बुलावा बाबू, बुलावा। ना पी ली तो आवत है। दिमाग खराब हो जाए लागत है हमें बिटियों के भात। जा भैया, तू कहाँ है? मैं यहीं तो रहन भैया। का करत है हो? ए, गुटखा खात रहने यार। जगह पंडित जी का कहा? हाँ, हाँ, पंडित जी। दोनों जने। ओम मंगलम भगवान विष्णु स्वाहा, ओम नमः शिवाय। सेहरा को इधर दिया जाए। दोनों लोग खड़े होकर सेहरा पहन। बाबू, कितना छोट दुल्हवा है। चुप रह, जौन तोरे भाग बना बनी, का करी, छोट बड़ा ना देखा। विवाह आप लोग का संपन्न हुआ, बैठ जाएं। बैठा। तू इतना छोट के तू में ले, खा ले। हम इनका खिलाउब लइया के का करे? भगावे समझाउब इनका। हमार नसीब फोड़ दिया तू। बैठ बेटा, बैठ। खड़ा ना रहा, बैठ जा। अभी आवेगा आता। कन्या को रो रही है। तुका यहू ना पता बियाह होते रोए ना हंसे। हाँ? तो हंसे ना। तू तो बोला ना, तू तो बोला ना। हमका दिखाया फोटो, ये बहुत बढ़िया लौंडा। अरे, अब का करी जब वो धोखा दे रहे हैं। अरे, का लौंडो हमार इतना सुंदर है, का तो खराब है, माशाल्लाह, नक्शा देखा के। जाओ, वरमाला डालो एक दूसरे के। कहाँ, कहाँ किया है? कहाँ, कहाँ पंडितवा खड़ा है? बहुत छोट है दुल्हा भाई, हम तो इनका आपका मार के भगाई दी। हाँ, उनके साथ ना तो हम ही तो मारो जाबे। सिंदूर भरे। ले भराए ले, सिंदूरवा भराए ले। हम ना करब शादी अभी साले का। का बा भैया? का बा बे? इतना नौटंकी का बा? करके से उखड़त नहीं। अरे राय दे भैया, होइ जा बाबू। अरे ना, अरे, अरे, होइ जा बाबू। ओ बेटा, ए भैया, हमार अरे बूढ़े देखा, चुप रहा। राय दे, बियाह हुआ ना होए। नहीं हो। बियाह हुआ ना भैया। अरे, बियाह, हम अपने लड़के बियाह ना करें। नहीं, ऐसे कैसे ना भैया? अब यार, बिटिया मेरे बेटा बुराई का। ए, बोले कि नहीं भैया, सब तू ही कराऊ। बियाह ना होए। ए भैया, चलो, ए, ए भैया, ए। ना, बियाह ना होए, चलो, चलो। उठा, उठा, बियाह ना होए। पंडित जी समझावा हो। अरे कर लो। बियाह ना होए। तब झगड़ा करा। दक्षिणा भाई, बियाह ना होए तो दक्षिणा दक्षिणा दे भैया। हैं? पूजा संपन्न होइगा भैया। बोला। भैया, हमको दक्षिणा चाहिए। हटा यार, ना होए। ऐसे कैसे ना होए? ए! वाह भाई। भैया,